फोन केकर आवत है? हाय रे बाप। हेलो। हेलो। हाँ भैया। ये बताओ, तू हमें इतना दिन से टरकाए हो, पैसा हमार देबो कि नाहीं? अरे दे देब भाई, रुका रहो यार, कुछ दिन और रुको ही। तो रुआई एक हाथ तो रुका रहो। बस, बस, एक महीना खाली रुक जाओ, एक महीना के बाद अबकी तहार एकदम पूरा फाइनल कर देब, एको रुपया बची। अबकी तब ही ना कह रहा, 6 महीना रुक जाओ। रुक जाओ बाबू, एक महीना और रुक जाओ यार, कौनो मेर यार। तू सार हमें साल भर से टरकाए हो। मान जाओ बाबू, मान जाओ, तोहरे गोड़े गिरित है यार, मान जाओ। तू अगर पैसा नाहीं देहो आज तो हम आज तोरे घरे आई। ना भैया, घरे ना आओ यार, ना हम बहुत बेइज्जत हो जाब, कसम से बताई थे, इज्जत ना रह जाई हमार गाँव मा। तो हम का करी इज्जत के, हमरे पैसों का हुई? रुका रहा यार, अच्छा कौनो मेर देखे था, करवाई था तहार 2-3 दिन मा। हथवा गोड़वा तोड़ देब तहार अगर ना दियो पैसवा तो। अरे भैया यार, पैसा बाकी है तो ये कुल मेर कहबो यार। तब का? रुका रहा यार, बस 2-3 दिन रुको बाबू, करवाई था यार, घरे वरे ना आयो। साले, हमें पैसा काम ना लागत है। अरे यार, अब गरियावत का है भाई? कर्जा लेके हम तुम्हें देहन रहा, वो हमरे गाँड़ मारे के पीछे पड़ा है। अरे यार, कोनो मेर करो यार, रुका रहो भाई 2-3 दिन यार। तुम्हें हम 2 दिन के टाइम दीत है, पैसो हमार दे दियो। ठीक है भैया, ठीक है, दे देब यार कोनो मेर। हाँ। हाँ, ठीक है। अब का होई, हम का करी, कहाँ से व्यवस्था करी, एको रुपया हइये ना हमरे लगे। जाई थे, देखे थे कहूँ से। ए भैया, यहाँ आओ। का हुए हो? पैसा चाहत रहा, कुछ दे दियो। पैसा? हाँ। यार, छुट्टा तो 10-20 रुपया रखे ना है, एक काम करो, तू चला जाओ ढाबरी, अब ले लियो, हम बताई दो कि भैया कहीं बाटे। 10-20 रुपया का करब? तब का 1000 रुपया चाहिए तू का? तब का हजारे चाहिए। दिमाग खराब बता का, सुबेरे सुबेरे 1000 रुपया है मांगे। रोज रोज के नाटक के हम देख ना जात, हमसे गुस्सा लागत जात है बस। ई सारे ते कौन मेर का आज बतुआत ही रे? कौन मेर का बतुआत है? जहाँ जाता है बेइज्जत हो जाइत है। का बेइज्जत हो जात है? पैसा खाती। कल यहाँ वहीं होटल पर बैठे रहे, चार मिनट के सामने बिल्कुल बेइज्जत कर दीन। कहा थे, "का सार हमरे साथे ना आयो?" तो का करे चार मनई के साथे रहो, अकेल घूमो ना। हाँ, अकेल रोज बिल्कुल खात है, हम एको दिन ना खवाई। तो पेटहा मनई के है का काम रहत है ना कि रोज चार मनई के बीच में रहबो और रोज चाय समोसा खाबो तो एक दिन ना खाबो तो बेइज्जत तो होबे करबो। लाओ पैसा लाओ, 1000, 1000। अपने हैसियत में काम करा करो, ठीक है? क्योंकि देख के उड़ो ना, नहीं बर्बाद जाबो सार, भीख मंगबो कटोरा लेके तू। अपना तो जमाए रहत हो, हरदम इधर उधर खात पियत हो। हम कब खाई थे सारे? हम तो दिन भर चार पैसा कमाए के जुगाड़ में जाई थे घर से बाहर। और गन्नो के पैसा ना आवा? अरे भैया, गन्नो के पैसा आवा है तो मामा के बिटिया के बियाह हुए, कर्जा मांगे हम, उनका दिए बाटे कि तुहका दे दी? सारे ना दिए तो बेइज्जत हो जाब कि ना रे, जबान का उचाइलो हुआ था। मामा के बिटिया के मोहात हो, मैं ना मोहात हो। अरे सारे, 3 साल बाद तोहरो बियाह शादी करे के, तो भाई पैसा आज से ना बटोरबे तो बियाह तोहार कहाँ से करबे? 1000 में हमार सदिये ना होई, लाओ 1000। 1000 रुपया, ये बियाह में अगर 10 रुपया घट जाते ना तो आदमी बेइज्जत हो जाता है। तू का पता भाई? हम दियो पैसा ना तो बहुत बुरा हो जाए, जाने रहो। ते मरबे हमरे? काम है मैं। कौन काम है 1000 रुपया के? तुम्हार खेत हमरे नामे कह दियो। खेत तोहरे नाव कह दी? हाँ। और सुबह सुबह भांग खाए का है तो खेत लेबो अपने नाव? लाओ 1000 दियो, हम कुछ नहीं। खेत बारी अबे कुछ ना पैबो, जब तहार बियाह शादी हो जाई, तहार मेहरा लड़का आवे जाए लगे हैं, करे खाए लगबो, अगर ना बैठी तो खेत बारी अलान हो जाई। जब तक हम अभी मालिक हन, जब तक ऐसे ही चली। 1000 दियो, हम कही थे काम है मोबाइल। तब कवन काम है 1000 के बे? रिचार्ज कराओ मोबाइल में। सार भाई अगले महीने तो रिचार्ज करे हैं 349 रुपया के। एक मिला बाकी है, वहाँ दिया है 1000। बाकी हो? हाँ। किस काम रहे 1000 रुपया का करो उधार लियो रहा? हमसे मांगते तो हम ना दीत। यह दियत तो हो, तो मैंने ऐसे गांड रगड़े डाल। तो काम बताओ, किस 1000 रुपया लियो? कलम कापी खरीदे के यहाँ का करे करती 1000 रुपया उधार लियो रहा? अब वो ना बताओ भरे के। अच्छा, तो दूसरे लेके कर्जा खात हो, उड़ाओ तो करत हो, तो मांगत हुई तब ना देबो तो गरिया ही सोई। आई अब घर आ, तोहे बेइज्जत करी तब। हमें का बेइज्जत करे? हमसे मांगे तो मार कनवा फाड़ के हम लेना कि तू ले रहा, जाओ बेइज्जत, भाग साले, भाग। हरामी सारे, इलाका भर में कर्जा लाए खाए खाए के तो सारे ही हमरे कर्जा मांगे हमसे, हरामी। हेलो, अरे भैया, 20 चक्कर फोन तोहरे लगे मिलावे के परी। अरे वो वहीं कच्चा ईटा है, ओका गाजा उपा लाए के पल्लिया काहे नहीं धइ देतो भाई? कहूँ बरस उरस जाए तो उपा बूनी पर जाई भाई। ये तरह तरह भर्ती लागत है यार, जनते हो, एक तो पतियाड़ा नहीं मिलत है, नहीं तो ओका बाबू जल्दी करवाए दियो ना। बहुत न, ऐसे पिछले साल रखवाएन, ओकरे बाद नुकसान होई गवा, बरस दिस ऊपर के जतना एक लेयर रहा, पूरा खराब होई गवा। हाँ, वो एक मिला जो पथड़वा है, बीमार है, ओकर सारे के पेट पिरात है, ओकर ले जाओ, कहूँ देखवाए दियो। हाँ, नहीं, नहीं, ठीक है, सबके पेमेंटवा करवाए दे, जल्दी करवाए दे भाई। का हाल है भैया? ठीक है, ठीक है, रखी थे, एक जने आए, के जाने ईटा उटा खरीदबे हुए। बढ़िया है बाबू। खाए ठीक है ये ना, तू जौन बात करत हो यार कि धस गए हम तुरंत। अरे बाबू, तो हमें का पता, हमरे लगे तो सिर्फ ईटा वाले आदमी आवत है खरीदे के लिए। ना तो हमें माटी निकरवा के रखे तो माटी थोड़े। माटी निकरवा के रहा? हाँ, लेकिन केहू जान ना पावे, ये बतिया परत। तो कैस माटी है वो? बलुआ है कि दोमट है कि चिकनी मिट्टी है? दोमट, दोमट। अच्छा। हाँ, ईंटों के लिए तो फिट रहत है। ईंटा के लिए तो फिट है, ये है यार। तब कै रुपया टाली वाली है कुछ? टाली में यहाँ नाई बिकात भैया, वो यही में ना, वो बालू टाली में बिकात है। हाँ। हाँ, जब पाथो तो ओकर ऊपर जब लगाओ ना तो सिपिल सिपिल निकरत है। हाँ। तो ओकर टाली के हिसाब से बिकात है। तो दूसर के खेतवा में बलुइयो है। तो तू का देबो पहले एका बताओ, बलुहा माटी महंगा कौन है? हाँ? महंगा। महंगा तो भाई ईंटवा वाला है, वो दोमट वाला। तब वह ले लो। तो दइ दियो, हमें तो जरूरत है भाई, और मिले हम 10-20 बीघा, 30 बीघा ले ली। तब कुछ बताओ दाम दुकान। अब जनते हो, पता कहूँ करे हो कि ना है? ना पता तो भाई ना करे। 5000 रुपया बीघा भाई चलत है। अरे कुछ और चार पैसा बढ़ाओ। नाहीं ठीक है यार, वैसे हम तुमका लड़का देख के भैया ना, हाँ, फाजिल लगाए देने, 5000 रुपया बीघा चलत है, 5000 रुपया देबे तुहें, अगर तू मंजूर होए भाई तो चलो ले ली। और कुछ ना बढ़ी? तो भैया और कुछ बढ़वाए दियो, बहुत कड़खी चलत है। अब का बताई, तहार वाली बात है, तो लड़का हो। हाँ। चलो 500-600 रुपया और बढ़ाए दिया। और कितना खोदबो, कै फुट? अब हमें कौन भाई, हम तो कहो तो चौड़ा खोद दी। नाही, नाही, 2 फुट खाली खोदे क बस। 2 फुट? हाँ, ना, वो ज्यादा हो जाई तब। ना, ठीक है यार, 2 फुट ना, 3 कह दियो। अरे 2 फुट मा का होई यार, ऊपर से तो एक परत उहे होइ जात है, घास फूस रहा तो ओकर ईंटे नाहीं बनत है भाई। हाँ। हाँ, तो कम से कम 3 फुट करवाए दियो। तो गांठ भर रही 3 फुट मा? पढ़े लिखे ना आए हो? ना पढ़े लिखे। हे, यहीं करिहिया बराबर रही। 3 फुट? हाँ, यह दे यहीं हमरे पे खड़ा हुई, उतना रही। हाँ। और एक चीज और है, तोहरे बगली पटीदार उटीदार ही? हाँ। उनके खेतवा अभी नाहीं खोदा है ना? नहीं, नहीं, नहीं। जब तू खोद देबो ना, तो हाँ, भाराए भाराए तोहरे में गिरी, तहरा और फाजिल हुई जाई। तो और कितो करवाई दी? हाँ? 3 नहीं तो और करवाई दी। तो 12 करवाई दियो ना। ज्यादा हुआ था। 12 करवाई देबो ना, तो उनके सब पे पूरा आइ गिरी, और तू इसे फैलहरा अपन बढ़ावा चला जाओ, तहार खेत भी फाजिल हो जाई, और ईंटा का पैसा अलग से तू पाई जाओ। 12 ना, 5। हाँ। 5 फुट। चलो ठीक है, ठीक है तो भैया। जाना तो पतवा ना, वही तुरकन जोत में आवे खा। तुरकन जोत में कैसी? वैसे पूर्व बोरिया। हाँ, हाँ। हाँ। तो रोडो किनारे वाला तोहरे जमीनिया हुआ है? वह है, वह है, बस, बस, बस। ठीक है, ठीक है, तो अब काल से चालू करवाए दीत है, और का पैसा कौड़ी भाई तुम्हें दे दी। कुछ मार दियो। नंबर बताओ। नंबर लियो, लिख लियो। नंबर याद ना है मुझे। 2000 मार दो, 2000। दो ही ना है, आधा मार दीत है। लियो, होई गवा। बस। 2500 रुपया होइ गया है, जो 600 बढ़ा है ना, ओका ओम्मा अकले में। हाँ, हाँ, निश्चिंत रहो तू। ठीक है, तो हम भेजवाई थे लेबर, हाँ? कै बजे कल यहाँ? अब वो सुबेरवा 7 बजे पहुँच जाइए हो। हाँ। हाँ। लेकिन केहू ई बात जान ना पावे। केहू ना जान पाई, तू टेंशन ना लियो। ठीक, ठीक, चले थे तब। ठीक है, जाओ, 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 फोन आवत है हमरे पे यहाँ। चलो भैया, अब टोपी आए एक जन का। ए भैया। का बाबू? ई समनवा वाला जमीनिया केकर हुए? ई तो हमार हुए। तहार हुए? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। मतलब दो जन के हिस्सा में है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। काहे भैया? तो तोहरे को छोट भाई है? छोट भाई, हाँ, हाँ, गोबरा नाव है। हाँ, हाँ। तो? नहीं, तब यह आए रहन देखे ना भैया खेतवा। तो देख लो बाबू, लाही बोवा है ना, लहिया तो हम ही कही थे कि एका जौन है, अब्बे चालू करवाए दी। कवन चीज? मतलब, भट्ठा में दिया है ना? क्या दिन है भैया भट्ठा में? ई खेतवा भट्ठा में दिया है? हाँ, भट्ठा में ईंटा खोदे दे भाई, 5 फुट। अरे, उनका सार का दिमाग खराब है, मैंने 2 बीघा लाही बोवा का लेहियो, मतलब, लौड़े में ले पे हैं का? अरे भाई, हम पैसा दे चुके हैं तोहरे भाई के, वो कहे रहे, कहिन हम ओकर खेते मालिक हन, हमें खोदवावे के बाद लेबर आवत है पीछे। कैसे पूछ के तू बयाना दिहो बाटे? कैसे पूछ के? जेकर खेत हो, जे कहिन, जेका दे दिहन। तो उनके नाव गाँव सार के, भाई नाव गाँव खेतवा हमरे है। नाहीं भाई, तो हम खोदब। अरे, तहार ऐसा इतना हिम्मत है कि तू बिना पूछे जाके खेतवा खोदे लगबो हमार तू? मने तो हम तुम्हें चूतिया दिखाई पड़ी थे, 5000 ओकर नगद दिहन है हम। तो चूतिया हम दिखाई पड़ी थे तू का, का? भाई, हमसे परपंच न करो यार, चलो बताओ कहाँ से तहार ओका ऐलान कर दियो, हम खोद दी तो बताई। तू एक काम करो, जौने हाथे गोड़े आए हो ना, ये हाथे गोड़े लौट जाओ। तोहरे सन ना बहुत जन का हम देखे थे, भट्ठा मालिक होई। तो भट्ठा मालिक है, दूसर जबरदस्ती खेत खोदवाई लेबो यार। खोदवाई तो पैसा देन खोदब। पीआई सीआई का दे दे बयाना बट्टा। पीआई सीआई ना, हमरे घरे वैसा आ रहे, खुद पैसा लेके गए, कहिन हमें बहुत मजबूरी है। देखो भैया, अबही जौन पैसा कौड़ी दिहो का तू जानो वही जाने, खेतवा में अगर फरुआ लाग जाए तो फिर जान लो हमसे बुरा हम भाई माटी के पैसा दिया रहे, हम माटी खोदवाइब। अब ओका तू वही जाए के समझ लियो अच्छी तरीका से, ठीक है? आज के टाइम दे के जाइत है। जहाँ उनका नाव गाँव है, जहाँ जा खोदो या खेतों में कहीं तो फरुआ लाग गए ना, तो हथवा गोड़ा तूर दियब तहार। तो इहो जान लो, काल खोदवाइब, जौन उखाड़ के उखाड़ लिहो। हाँ, तो तू खोदवा के देखो। हाँ, तो खोदवाइब ना वैसे। लाही लागे, मैंने रहबा, हम पूरा लौड़े तो लाही अपन काट लियो ना, भैंसी खवाई दियो। भाई, भैंसी खवाई दे, मैंने 5000, कै रुपया तो बयाना दियो? 5000 देना नगद। मैंने 20,000 का लाही 5000 में हम तो वका कुल हम का जानी भाई, जब हम पैसा दिन खोदे तो हम खोदब ना। अरे तो जाओ, जहाँ उनका खेत हो, उनके नाव का वका खोदो तो भाई। यही खेतवा हमें बताए रहे, हम यही खोदब। हम भैया खेत ना खोदाए पे, जाओ। जाओ। और उनके सार का तो हम बताई थे, बदियम अगर मिल गए ना तो उनका हथवा गोड़ा तूर देब सार का। तूरो चाहे फारो, अब तुम्हें हम बताइब काल। हाँ, तो उनके सार के हम गोड़ हाथ तूर देब, ना खोदे देबो तो। तू जा यार, तो बताई। हाँ। आए, बड़ा खेत खोदे आए। पैसा देहन कि वैसा है? जाओ ना। अब कौनो टेंशन ना है भैया, अब तो फार्म मकान से रहब। हेलो, हाँ भाई, का हाल है? पैसा भेजे दी थे ना, वही नंबर पर भेजे का है? अरे 1100 भेजे दी थे यार, पैसा के ना टेंशन है, मोटा पैसा हमरे पास अब। अउ तुमसे पैसा तो भेजे दी थे, एक ठो तुमसे काम रहा, कहूँ सेकंड हैंड मोटरसाइकिल एक को हुए तो दिखाते ही 20-25 हजार तक। ना ना, पैसा के ना टेंशन। यहाँ तो उतारी। उतर सारे। रुको करे तो भाई। हाँ, मोटरसाइकिल लेबो भैया मैं? मोटरसाइकिल लेबो सार? खेतवा कहाँ बेच दीस रे? बेचन कहाँ है खेतवा? हाँ, सार, खेतवा मटिया तू काहे बेच दियो बिना पूछे हमरे? बेचन ना है, निकरवायन है। ई बताओ, खेतवा में लाही बो, इतना जबर लाही लाग बाटा सार, ओका विदेश से हम बिया मंगाए ना, तो खेतवा पूरा खोदवा तो लहवा वाला। तो हम दूसर के खेतवा कहन रहा। तो कहते लहिया वाला खेतवा खोदब हम। तब वो कही रहा कि हम पैसा देहिस रहा, कही रहा कि हम देखब जौने के मटिया अच्छा हुई वही मा के खोद लियो। तो एक काम करो ना, हाँ। जैसे पैसा लियो तू जानो वही जाने, खेत में अगर फरुआ लाग गया तो तुका काट दियब हम। तो हम पैसा कहाँ दे दियो का? पैसा तो गाँव में रख दो सार। तो पैसा मटिया खोदाए जौन रोके खो जाओ कह लियो। सार, खेतवा हमार, सब कुछ हमार, तू बिना पूछा कैसे बयाना लियो माटी खोदे कहीं? हमार मना है, तोरे खाली है क्या? तो भाई तोरे नाव गाँव है सार। बहुत होई गया तहार सार अत्याचार। भैया, हथवा में तार लेब ना, जा तार घरा खेतवा कुल बिकाई जाई। अरे, बड़की घरा खेतवा बेचे वाली बनी हो। बिना पूछे काहे खेत माटी के बयाना लियो? तो हो के, हम अपन हिस्सा खोदाए ना। घर का मालिक होई सार। घर का मालिक हो, अपन हिस्सा खोदाए ना, अपन खोदाई। अबे खेतवा बटा है, अलान भवा है। ना तो हमार 10 बीघा में की एको बीघा ना हुआ था, 1 बीघा का खोदाए ना खाली बस। सार, जब मेन खेतवा का तू खोदाई देबो तो अपन दोनों खेतवा बगले बर्बाद हो जाए कि ना? वो मजबूरी में हम खोदावे पड़ी। वो सब हमें नहीं पता। नहीं पता है? हाँ, तो तू खोदेबो? हाँ। चुपचाप जैसे बयाना लिहो बाटे जितना, चुपचाप ले जाके उनके घरे दे आओ। नहीं तुका हम घरा में हले न देबे। तो लाओ पैसा 5000। 5000 तू बयाना ले आओ तो 25 से बतावर रहा। 5000 लेके आए ना, झूठ कहिस रहा वो। अब कसम से हमार खोपड़ी खराब होन जात है गोबरे। तो कुछ ना कह पैबो। कुछ ना कह पैबो। आपन खेत के हम खोदवाए ना। वाह। सार जब कहे का वही मुँह में बयाना लिहाई सारे बिना पूछे तो काहे बयाना लिहिस? काहे ना ली? हुआ 1 रुपया हमें दे रहे हो? तो तुका कमन काम लागत ना पैसा भैया, चुपाई मार के जब पैसा दे क्या और तब फिर हमरे घर में हले ना तुका कंगड़ा भम। हाँ। सच नहीं के। मारे ने गुस्सा लागत जाते जब होते, जब अपने मन के करे थे, छोटे तो गांड मारे लिए थे हरदम, हरदम हमार हुआ। का हो भाई? का भैया? का भा भैया? हाँ। ये बताओ, हम खोदे गए ना। और तोहरे भाई वहीं मिले, कहते गोड़वा हथवा तूर दिया। तोसे मेर कहिन? तब और का, तो भैया, जब तू पैसा हम तुहें दिहान, तोहार हिस्सा रहा, तो वो काहे नहीं हमें खोदे देते माटी भाई? तब देखो, कोनो में निपटो ही हम। काव देखी, हम काव निपटी? अब भाई, हमें पैसा तुहें दिहा हन, तू का जानी थे, का बताई दी थे। बहुत बुरा हुई। और मोबाइल में है, प्रूफ है, भेजे हन तोहरे लगे। हम अब मार के भगाए दीन। मार के भगाओ, चाहे जौन कराए। भाई, हमें कि तो चलो माटी खोदवाओ, नहीं हमार भैया 5000 रुपया दे दो, हम जाई। रुक जाओ भैया, 10 दिन रुक जाओ, दे दे पैसा। अब पे लड़वा रुक जा 10 दिन, हम 10 दिन ना रुको, हम सीधा थाने अब जा पाए। मान जाओ भैया, 10 दिन खाली। काहे मान जाई रे? हम काहे मान जाई? पैसा हम तहार अरे, ऐसे हमरे फरात पैसा कि तुम्हें पैसा दे दी, तू हजम कई कैसे कह दो 10 दिन बाद? अरे ब्याज तो चलो माटी खोदी हम। ब्याज ले ली हो। ब्याज नहीं लड़वा दे देबो, भौजी भांग नहीं रहते, ब्याज दे हैं सारी है। चल सारे माटी खोदवा के तो हमार पैसा दे। ना चलाऊँ है? बिल्कुल ना चलाऊँ है, 1 मिनट के ना चलाऊँ है। मैं पैसों के तो ट्रांसफर कर दियो, और ना कि तो हम चली थे मटिया खोदी वैसी। तो 900 मारे दी था और काल ले लियो। फिर यार तू यार बदतमीजी वाली बात करत हो, हम पूरा पूरा पैसा लिया। चलो भैया, तब देखे थे घर। कहाँ चली? घर आ, मटिया खोदवा। हाँ, तो चलो घरे चलो, पैसा देवाओ, चाहे जहाँ देवाओ, जहाँ कहो जहाँ चली। तो चलो हम आई थे ना। ना ही बैठो, चलो बताइए, यही मेरा आवे वाला काम है, बैठो तो बताइए। यस ना है भरोसा भाई यार। भरोसा हम ना अपने बाप के ऊपर करे, तू के हो सार? ई सार तू आई गयो घरा? का करी तब घरे ना आई? वाह। जौने हाथे गोड़ा लौट जाओ तू। अब तू कहाँ हो? माटी खोदे आना और कहाँ है? फिर वही ना भाई, तुसे कहे ना कि हमरे घर दिखाई ना पड़े, तो फिर आए हो माटी खोदे। पैसा देन, तू ना बकर बकर बोलो बिचाव में यहाँ। मटिया खोदे के किनाए हो? खोदा हो तू, हम जौन अब सार पटका फितराए जब अब तू। तब का करे हम? देखो, जबरदस्ती ना करो ना, मैं थाना पुलिस करे तो हमार पैसा दिए 5000। तो जाओ, ये चाहे जहाँ दिए, इनसे जाओ लियो। चाहे जहाँ दिए? हाँ। चाहे जहाँ दिए, हमें ना हो पाई तो हम मटिया खोदब में देहे तो पैसा। चाहे जहाँ दिया, मस्त तो कह दियो हमार खेतवा ना है वहाँ। अरे भैया, इतना बढ़िया लाही लाग, हम कैसे खोदाई? अल्लाह, अरे जात हल्ला है हुआँ। हमारे सर, खा वो गाँव तो पता चले सारा भाई। साले 5000 देनो, तेल खरीद के खाई ली। हाँ। 5000 में साल भर तेल खरीद खाए पिए, इतना महंगा तेल है। कुछ भी हो भाई, वो परपंच हमें ना देखे के, हमें भैया माटी चाही बस, और कुछ नहीं। माटी नहीं चाही तो हमार 5000 रुपया चाही। देखो भट्ठा मालिक, बात हमार सुन लियो। हाँ। हम माटी तो खोदे न देब, चाहे जमीन से आसमान करे के पड़े हम। तो खोदे न देबो तो हमार 5000 कह दो सारी हिला के हाँ, तो इनसे जाओ लियो तू। ट्रैक्टर मंगाओ तो। हाँ, तो हम तो मंगेबे करब। तो मंगाओ, देखी तो कैसे खोदो, हमरे लहास पे के गुजर के जाए के पड़ी। हाँ, तो हम तो चाहे था पूरा हिस्सा हम पाई। हाँ, तू तो सर चाहता हो कि हम मर जाए आराम से। भाई, आपस में मरो ना, हमार पैसा दवाई दो, हम जाई। भट्ठा मालिक, तू चला जा और हमार दिमाग ना काहे चला जाए? ना, पैसा तो चप्पल आ जाए बप्पा हम। तो चप्पल आ जाए, तो यार देख बस 1 रुपया दिहे ना, जब कुछ कर रहा तो हुआँ गाड़ी में डंडा क्या रही है? तू ये सब कै रुपया लिहा बाटो का? हम इन्हें 5000 रुपया दिहा। तो 5000 लिहा हो, हाँ। जब इतना सारे ते खून निकाल के अपन बेच के लारा बाप, खून निकाल के हमार जिंदगी ना प्यारा है। निकालो, चाहे गांड मराओ, उससे नाई मतलब है। हमें भैया पैसा चाही कि तो माटी चाही, बस। तो माटी एक खेते में ना, पे हुए रपुआट दोनों भाई के ऊपर। हमरे ऊपर का? हमरे ऊपर ना करो, हम तो कहते हैं तू इनके मोबाइल में भेजो पैसा ना, पियला जहिए हमसे। हाँ, तो हम इनके ऊपर रिपोर्ट कर दिया। तो जाओ, कह दो। हम मुकदमा लिखा दिया, झेलबो के झेली के। हम तो 1 रुपया ना देब, ना पीएचसी देखे जाब, ना कुछ देखे जाब, मरी है तो ये सार मरी है। तो एक बात जान लो भाई, हम नाय मटिया खोदे देबो तो भाई यहीं से डायरेक्ट थनहो जाबे। तो जाओ भैया, हम तो चाहित तू जाओ, एक सारे बंद करवाओ, हम छुट्टी पाई, 6-7 महीना बंद है। अरे लड़त का हो यार, हमारा फैसला करवाओ। तो बुलाओ यार, लेबर और ट्रैक्टर बुलाओ, जौन होई तो हम देख लेबे। तो बुलावे तो हम तो चाहित बुलाओ कम से कम ना, अब दोनों जन कहीं मार के वाला दी लठिया उठाए कब पे, मार दे खोपड़े उपड़े उखाड़ लेबो। सार नहीं। सार कितना हरामी है, बताओ, पैसा दिहन तब्बो नहीं मानत साला। तो हमें दियो यार 1 रुपया। तो अपने भाई तू पैसा नहीं दे रहे हो, तो हमसे पैसा लेके तो सारे 5000 बयाना ले है, हाँ। मम्मी की 2500 हमें दे। कहाँ 2500 दी? हम दे दिहन पूरा। देखा सार इतना हरामी है, 5000 2 मिनट में उड़ाई दी। अब वो उड़ाई दे चाहे गाँव मराई दे, हाँ। सबसे नहीं मतलब है। हाँ। हमारा पैसा दो या तो माटी दो। हम देखो भट्ठा मालिक एक चक्कर और कहित बाटे कि नाई दियब। तो एक चक्कर और सुन लियो, हम कि तो खोदब कि तो पैसवा लेके जाबे से, नहीं तो अब पुलिस आई है, मारत ले जाए दोनों अरे जन। यार, हम तोहसे तब हनवस कहित बाटे पुलिस वाले हम जाइत थाने, अब सीधा सीधा लिखाई दियब कि अपने छोटे भाई का चढ़ाई के और हमसे 5000 रुपया लेके और पूरा हाथ बड़ा भाई का। हाँ, बड़ा भाई। बस। हम ये लिखाई दी थे, अपन जेल जाओ काटो सार। अब पैसा 5000 नहीं, चाहे 50 लाख जाए, तहर गणिया तुरवा के तब छोड़ब सार। ये का बताई? बस वो भाई गयो। नहीं कि तो मटिया खोदे दियो ना, हमार पैसा दियो। अरे भट्ठा मारी लहिया हमार खराब हो जाए यार, 6 महीना बाद खोद लो, लहिया तैयार हो जाए दियो। हम नाई मानब भाई, हमें यही लागे चाहिए। तो यार कच्चा लहिया कौन मेरे कटवाई दिया? हम अभी तो कटवाई दियो ना, कटवाई दियो, भैंस नाई रखिया। यही सार। अरे, कुल सार बर्बाद करवाई दी हमार, हरामी सारे निकल, दलिद्र। वो आबाद करवावत है। तो एक काम करो भैया ना, हाँ। 5000 हमसे ले लियो, लेकिन ना खोदो, जाओ। ले लिहा, लिया भी लागे तब जा पाए। तो वही ना बैंक के जाकर निकाल कर दे देबे। तो हमें टाइम दियो। फोन पे चलावत है भैया। चलावत है? हाँ। तब भाई यही लागे मारो। अरे वो वहाँ कुछ काम हम जा रहे हैं ससुराल भाई। कुछ ना, हमें यही लागे मारो। वही नंबर पर बताई दियो। ए, जरूर तोरे भेजे में बताई दियो। यह नंबर हो। यही नंबर मार दी। 5000 सीधा मार्यो, 1 रुपया ना ऊपर ना नीचे। अरे मारी था यार। हाँ तो मारो ना। ये तो सरकार 2500 लेके आए हैं। ना, 5000 देर पूछो। कहा तो रुक जाओ, बताई तब बता रहा। लियो, देखो पहुंच गए 5000। हाँ। अब चुपाई मार के तू जाओ। ठीक। जाओ, जाओ, बहन के हम थोड़ा हाल चाल ली थे घरे। अब ना करो भैया रिपोर्ट उपोर्ट। अब का कर रिपोर्ट करे जाबे? एक बात और सुन लो। अब सुनो, हम बताई। का? जैसे कहा रहे 6 महीना बाद, तो जैसे 6 महीना बाद अगर मिला जाई, मिला जाई हम तो। बेचा चाहो, तो ले ली ना। कौन चीज? मटिया। नहीं बाबू, हमें माटी नहीं बेचे है। हाँ। हाँ, हम कमाई। चलो ठीक, तो एक काम करो ना, अबकी तोहरे बांट लिहो दोनों जने भाई तब। बांट तो लेबे कर भाई हम। तू का सार हम एक मार रखबे ना करब। हाँ, तो हमारे ही लागे, चलो बांट दियो। हम ही लागे बांट दियो, तू भीख मंगो, तोहार बियाह शादी क्यों अरे! अरे, आए बड़ी नानी खेतवा बेच बेच खा। ईंटा उंटा क्यों चाही तो बतायो। ईंटा ना घंटा ले, तोहरे भट्ठा से ईंटा खरीद चार पैसा रीते लगा लिया। ठीक है भाई, हम बात बहुत भट्ठा है, लको हम घर बनवाओ तो दूसरे भट्ठा लिया हम। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। जा तू यार। चलो तब चले थे। यहाँ, ई बताओ, तू सार करे 2500 हम लेहन बाटे, तो 5000 कैसे भेजवा? फिर 2500 सार खा ली। चल घरे सारे तुझसे मिले बाटे में, चल, चल हरामी सारे मुझसे।